ए बहिनी सखी, हमरे कहत रहीन जाए का देवी पाटन, देखी फुरै गए हईन, फोन लगा के तनिका पूछी तो। हेलो, हाँ कलावती बहिनी, कहाँ हयू? देवी पाटन मइहाँ? सही बहिनी, तू फुरै गई देवी पाटन? हाय दैया, अकेले अकेले चली गई बहिनी, हमें नाई बताइयो। काहे ना चलित बहिनी? माई का कहतू, माई से हम पूछ लेइत। हाँ, काहे ना जाए देतिन हमें? अब कहिया जाबो? 2-3 दिन मा? अच्छा, जब चलो ना तो हमहू के बतायो, हमहू चलबे देवी पाटन घूमे। अरे हे गुठली हे, तोर काम वाम करे मन कहत है रे कि नाही, कि हरदम मोबाइल लिहा बैठी रहत हियो? जब देखो तब हमहिन कहा बोलत रहत हियो। का करी, अपने सखी लोगन से बतवाबो ना करी? दिन भर तू यह मोबाइल लिहा बैठी रहत हियो, जब देखो तब बतवाते रहत हियो। कतना तू बतवात हियो, कुछ कामो बूत कर लीन करो। तीन-तीन जनी हैं तोहरे, तब हम चली काम करी? भतार काटो नहीं के, उन्हन के सथवा कुछ करबो धरबो, बिचवा महिया साथे साथे लाग रहबो, तब तो सीखबो काम धंधा, नहीं तो कहाँ से सीख पाइबो? रह दियो, हमें कुछ बतावे कहिया, हमें ना सीखे के, हमरे सब आवत है करे कहिया, जाने कि नहीं? अरे यार, का हवा वहार हिरकाए के नाय धरती हो, और कहती हो हमें सब आवत है। करे माई, तू काहे हरदम हमरे पिछवा परी रहत हयू? काहे ना परी रही तोरे पिछवा? काल के तू अपने ससुरे चली जाबो, तो हम रोज शिकायत सुनबे कि तार बिटिया ई नाई जानत करे कहिया, ऊ नाई जानत करे कहिया। अरे जब हियाँ सीखे रहबो, तब तो जाके ससुररिया महिया तरबो। तू हमें बताओ कहिया रहा दो बूढ़ा, हम सब कइ लेबै। और तुसे एक बात हम बताए दी था अम्मा, हमरे ऊपर हरदम हरदम चिल्लावा ना करो, हाँ, नहीं तो। अरे भतार काटो, तू एकदम से बौराए गए हयू, कहे में नाय हयू हमरे। ऐसे तो बहिनी एकदम से हम कचाए गए हन, यक्को टहल नाय घर के जौन करत हुए, और ऊपर से बोली यक्के जौन कड़ाका है कि का बताई, कड़ाकुल है एकदम से कड़ाकुल। यही मेर बोल देती बहिनी कि अच्छे भले मनई के काने के पर्दे फाट जाए। महतारी ना, ये दुश्मन हुए हैं, नहीं तो या सबका महतारी कहती रहा दो बहिनी, कुछ ना करो तू। और ये हमें कहे कहूँ ये का कैलो बहिनी, कहूँ वो का कैलो बहिनी, दिन भर अढ़ौते रहथिन। तीन-तीन भौजाई हैं, तब वो ये बुढ़ंचा हमरे पाछे परी रहथिन। का बताई बहिनी, वन्हन बिचवा अपने गइयन कहिया हरियरा खवाए दिहा रहन, बस बहिनी कुल पुअके लागिन। लेकिन बहिनी एन्हन बीचे वह पैरा काट काट के खवाइत है, तो देखो कितना बढ़िया गोबर दिहा है कुल। लाओ बहिनी भर ले गोबर और ले जाई पाथ डारी कुल। लियो बहिनी भर लिहन गोबर ओबर, अब लाओ केहू कहिया गोहराई के उठवा ली, लेके जाई गोबरा। अरे हे बिट्टी हे, तन कहे गोबरा उठवा देती तो। देखात ना है तोहरे मोटकना कि हम मोबाइल चलाई थे, जाओ केहू दूसरे गोहराई लियो, उठवा लेते ही से। अरे बहिनी 2 मिनट ताई चली आती हूँ, उठवा देती गोबरा, तब फिर देख लेती मोबाइलिया। अरे बहिनी केहू देखातो तो नाई बाय कि जाई तेही कहिया गोहराई लाई, अब कैसे उठवा ली गोबरा हम? हमें तुहे देखाई पड़ी थे, जब देखो तब यह कहते रहत हो कि बच्ची एका कह दियो, बच्ची ओका कह दियो, हैं? नहीं तो हम ना कहवे पइबे। अरे बहिनी खाली 2 मिनट लागे, तनिका उठवा दे तू गोबरा, 12 बरस ना लागे, हाँ? नहीं तो। चाहे 12 बरस लागे, चाहे 2 मिनट लागे, लेकिन हम ना उठवा पावे गोबर, हाँ? नहीं तो वैसे हमरे गोबर देखे घिना लागत है। इतना गंधात है वो, हैं? तू तो चाहते है कि अब इनके हाथे में यहाँ लागी जाए। अरे बहिनी तसलवा पकड़ के उठावे के है, गोबरा पकड़ के नहीं। अरे होती तनिका उठवा दे तू बहिनी। हम ना उठवा पाइबे, जाओ केहू के बलवा के उठवा ले, हाँ, नहीं तो। देखो तू बहिनी, देखो तू इनका सहूर, तनिका भर गोबर उठवा कहते तो नहीं, नहीं सुनतीन है। अब बिहान कहे इनके शादी ब्याह हो जाए तो हुआँ चार ठो गोरू रही है तो कहीं ये गोबर ना उठाई है। हाँ, जब हमें करे के पड़े ना तब हम कह लेबे, तुहे बलावे ना आइबे, जानी कि नहीं? जाओ बहिनी करियो चाहे ना करियो, हाँ, नहीं तो हम तुहे कहियो कहबे ना करबे। लियो बहिनी कोनो मेर हम अपने उठा लिहन, अन्ना से मैया ए केहू के चिरौरी करत रहन। जय जनी हई घर में, तय जनी हमरे पाछे परी रहत हईन। अंगना दुआर सगरो, अंगना दुआर सगरो, महल अटरिया, तोहर बिना नीक नाही लागे रे संवरिया, तोहर बिना नीक नाही लागे रे संवरिया, तोहर बिना नीक नाही। यह देखो, या फिर लइका ई मोबाइल बैठ गए। बूढ़ा तू फिर आइ गए हमार दिमाग चाटे। अरे हे माई, माई रे। कहो, का आए? हे माई हे, तनिका हमार दू ठो कुर्ता और पैंट गंदा भया है, कह दे तू गुठलिया हमार साफ कर देत कपड़वा। जा रे गुठलिया जा, सरकारी नला पहिया लइके जाओ, साफ कर लाओ कपड़ा अपने भैया का है। कपड़ा ना लत्ता, अबे जा हम इनके कपड़ा साफ करे, जाते ना ये साफ कर डारे, दिन भर घूमत है, और नहीं तो अपने मेहरारू से कह दिए, वो साफ कर डारे मोटका ना। अरे हे बहिनी हे, साफ कर दे रे, ले ले हमसे 10 रुपया। अब्बे 10 रुपया ताई तहार हम कपड़ा साफ करब। अच्छा ठीक है बहिनी, ठीक है, तो 20 रुपया ले लिहो। 50 रुपया देबो तब साफ करबै, नहीं तो हम ना साफ करबै। ठीक है रे, ठीक है, 50 रुपया ले लिहो, लेकिन बढ़िया से साफ किहो मल मल के। जैसे हम तनिका भर बैठी थे, तैसे केहू ना केहू एक ना एक काम लेके आइ जात है। हाँ, देखी त सबेरे से मोबाइल लेके बैठी है, हाँ, का जे कौन काम करत रहू तू? जात हो कि ना जात हो छाटे कपड़वा रे? जाए थे महतारी, तू तो और हमें जीव का लाग रहा थी। एक बात बता दी थे तुम्हें महतारी, ढेर हमरे ऊपर चिल्लावा ना करो, ना तो कपड़ा नहीं लत्ता साफ करब हम, हाँ? अरे हे माई, हे चुपाई मारे रहो, कौनो खान हमार कपड़वा साफ करती हैं, तुहूँ वही में बोल के आफत डाए हयू। बूढ़ा नाई तो। काव कही, एके कौने घरे बियाह करबे हम, कि एके पार हुए, हाँ, नाई तो हमें तो लागत है खेद दीन जाए। ठीक है माई, हम जाइत है, तनिका गुठली से कह दियो तो हमार कपड़वा प्रेस कइ दे। ठीक है भैया, कह देबे, हाँ, नाई तो करे तो करे, नाई तो मोटकी वटकी कौनो कइ डारी है प्रेस, हाँ, का कही, कहा वहा सुनते नाही। जाई बहिनी, तनिका कहूँ हरेरा ओरेरा पाई तो ले आई, बेचारी गइया हमार झूरा भूसा ओ पैरा बुकावत हिन। अरे हे अम्मा हे। का हुआ रे, अब तुहे काव घटि गए? अरे अम्मा, हम पूछे आए रहन कि काव बनाई? जातू नाई, जौन मन कहे तौन बनाए डारो, हाँ, दाल सब्जी कुछू। हे अम्मा हे, थोरे पालक धराए, कहो तो सगपैता बनाए डारी, और नहीं तो गोभी है थोरे, कहो ओके सब्जी बनाए डारी। अरे नाई रे, वह रोज खात खात जीव कचाए गवा है, हाँ, मन उबियाए गवा। आज कोनो बढ़िया नीक नोसर बनाए डारो। नहीं था, आज बढ़िया बढ़िया कुछ बनाए डारबे, पूड़ी उड़ी। हाँ, हाँ, ठीक है दुल्हनिया, कोनो बढ़िया बढ़िया चीज बनाए डारो। ए, तनिका अपने नंदियो से कुछ टहल वहल करवावा करो। काव कही, ओकरे भतार काटी के तो कौनो चीज के सहूरे नाई है। हम तो सोचित है काल कहिया ओकर बियाह भा कइ देबे, तो कौन में उ जाए के करे। हमें तो बहिनी बड़ी चिंता है ओकरे बारे में। अरे नाही अम्मा, उनसे तो हम कुछ ना कहब करे कहिया। दुइ तीन चक्कर खाए लेथी, वैसे थरिया अपन धइ दियथी, धोतो नाई हईन। कौनो टहल उनसे कहा तो धइ के ढौक लियथिन, कहथिन जब हमार माई नाई बोलती ना तो तू सबके हो बोलैया। काव कही बहिनी, उ भतार काटी हमरे कहे तो कौनो कमवा नाई करत। तू जानो अम्मा, तहार बिटिया जाने, हम ना कहब उन्हें कुछ है, नहीं तो गाँव गढ़ी के मनई सुनिहे तो काव कहिहे कि भौजैया कतने बेकार हईन, हरदम ओके नंदिया गत किहा रहथिन। जे कहत है तेका कहा दियो, नंद तहार हुए, अबे ना कुछ सीख पइहे, ना जान पइहे, तो काव सब कहे, ये तो कहे भौजैया कुछ सिखइबे नाई किहिन। हमें तो अम्मा बादी में कहिहे, पहले तुहिन कहिया कहिहे कि महतरिया कुछ सिखइबे नाई किस बिटियो के अपने। काव बताई बहिनी, कुल मिला के हमरे गलती हइये है। अच्छा ठीक है रे, चल तू बनाओ ना, हमें कहाँ कुछ सोचे के पड़े कि काव करी। माई, अरे हे माई। का हुआ रे भैया? अरे माई, वसे हम कहन अपन कपड़ा साफ करे कहिया, मारी सुकुल हमार कपड़वा फूंक दिहिस। का भय रे भैया, कहन तो रहा कि परियस कइ दियो, परियस नाई किहा है का? अरे अम्मा, जाई के देखो ई कस परियस किहा है, मारी सुकुल हमार कपड़वा जार डारिस। आई रे मोरी मैया रे मैया, एसे तो हम एकदम से परेशान होन जाइत है। काव कही हम दादा। गुठली, अरे हे गुठली, गुठलिया। का हुआ, का हुआ नटई फारे है यू? भतार काटो नहीं के, देखो कैसिन के बोले निकरत है चैला फार। हाँ? कहा नानी, तुसे कपड़ा साफ करके परस करे कहन ना, फूंक दिहू बरी गए। का करे दिहू रहा हमें कपड़ा छाटे ताई? हरामजादा नहीं कहे, 50 रुपया ले लिहू हमसे और हमार कपड़वे बार डारियू। करे माई, तैं एका यही कुल सिखाए हयू? का करी भैया, हम ऐसे परेशान हुअन जाइत है। अरे भैया, ऐसे हम हरदम कही थे कि अपने भौजी के साथे कामे में लाग रहा करो, काम वाम देखा करो कि कौन में सब करते हैं, लेकिन ई हरामजादी एक ठू हमार नाई सुनत, दिन भर वही मोबाइल में लाग रहा थी। एको काम देखबे ना करे, करबे ना करे, तो सीखे काव? बढ़ाए रहो माई, न बढ़ाए रहो, एक दिन तुहिन भोगबो। सब जने हमें कहिया कहत हो, हम काव करी भैया? तुहिन इन्हें बढ़ाए हो तो कहे के का सब? भतार काटो नहीं के उठाई डंडा, दुहे काट डरबे, तब तू सुतारे हुआ बाव। हम्मे मारो बुढ़ंचा तो हमहू मारब तुहैं। आय रे मोरी मैया रे मैया, तै हम्मे मरबे रे हम्मे? आओ नहीं तो का, तू हम्मे मरबे तो हम तुहैं ना मारब? हाँ, अब बढ़िया भाई, और इन्हें खोपड़ी पर अपने चढ़ाई लो और चढ़ाई लियो। हैया काटो नहीं का, अब मारब तहार मुँह पाछे घूम जाए। हाँ, का हम एका खोपड़ी चढ़ाए हैं रे? तुहैं डांटे के चाही ओका, तब तू हम्मे डांटत है उ। अरे का करी हम, ई भतार काटे हमार कहा सुना मनता नाही। एक जने दहिजरू पूत बुढ़ऊ है, उन्हें तो कुछ आँखी से बिलगाता नाही है। आवे दियो तोहरे दादा कहिया, अब्बे सब बताइत है, और उठइहैं सोटा, तुहे काट डरिहैं आज। अब कराए हमसे टहल, अब हम करबे टहल तब कहो, अब हमसे कपड़ा साफ करो हैया काटू, अपने मेहरारू से नाई करवाए पौते हैं, उन्हें तो अपने खोपड़ी चढ़ाए है, और हम्मे ई दुनिया भर बोलवावत है। देखत हो माई, देखत हो कैसे के जबान चलत है, जहाँ ही जाए ना, तहाँ चार लात लगाए के भगाए देहे इन्हें सब है। हाँ, हाँ, तू रहा दियो, रहा दियो तू, हमें चार लात लागे जब। के हमें चार लात लगाए, तेकरे हम लगाए देबे चार लात। चला रहा तू जबान ऐसा कतर कतर, ऐसा जबान तहार बढ़ी रहे ना, तो पाई जावा करबो खाए भरे कहिया। हाँ, हाँ, रहा दियो तू, हम पाइब तो पावा करबे, तू से ना आइब कहाए। से सहूर रह जाए तो बुढ़िया मट्टी तेल डाल के फूंक दे तू का। ओ हमें का फूके, वसे पहले हम मट्टी तेल छिड़क के ओका फूंक दियब। हाय रे मोरी मैया रे मैया, एका भतार काटी कहे तो समझाई बुझाई बेकार है। तो कही था अम्मा कि एका बियाह गौन कई के छुट्टी करो, जाए वहीं पे बूढ़ा कहे फूके और बारा तापे। No, no. अटकाओ नहीं कहे। हाँ, तुम्हें ज्यादा तो परेशानी है ना, तोरे खोपड़ी तो बैठी है न। परेशानी नाई बाई, तो का जिंदगी भर यहीं बैठी रहबो? यहीं हमें सबके खोपड़ी पे यहाँ हरहा भुजबो? मारे है एकदम से आत्ते मचाए दिहा है। जाओ वहीं अपने ससुरे में आत्ते मचायो। अब भाई हम अपने माई दादा कमाई खाई थे, तहां सबके कमाई नाई खाई थे। हाँ तो कह दीन करो कि बूढ़ा बूढ़ा तुम्हें बनाए बनाए के दीन करे, वहीं खटिया बैठ के तू खावा करो। हमसे सबसे का करे कुछ मांगत है यू। हाँ थक जा तू मोटकना, हमें बनाए खावावे में यहाँ। जाई हम ऐसे डोल जाई, तू सबइ हौ इरखा परसनतापी, हमें देख देख के हरदम बरा करत हौ। अरे हमार बियाह हो जाए तो हम खुदे ना देखाए परबे तोहरे सबके घरे। हाँ, हाँ, जाओ, चली जाओ, तोहार कौनो जरूरतो ना है हियाँ आवे क इहाँ। हे अम्मा, हे, बप्पा से कहि दो कि कहूँ एके बियाह वाह हेरे, हाली से पठावे। हैं, जीव का नरक मचाए है। हाँ, हाँ भैया, आवे दे तोहरे बप्पा के, आज उनसे कहबे। अरे भवानी परे जाए बहिनी, ये नंदुआ के नंदी के पूछ। हाँ? हुई रोशन मेरी गलियां, मेरे प्रभु राम आए हैं। कब से हम लखित है कि अब्बा चाय आए, अब्बा चाय आए, तू यहाँ चाय बनावे आए रही हो कि भजन गावत हो बैठी? अरे मोरी मैया रे मैया, इनका देखाओ। अरे बच्ची, जब से हम नहाए का ना, तब से ही कमाए में लागे हन। अम्मा कहिन कि तनका नीक नोहर कुछ बनाए डारो। देखा तू, इतना आइटम पर आइटम हम बनाई थे, हैं, नहीं तो तू जीव का अकच्छ मचाए रहत हियो। देखो भौजी, हम्मे 6 बजे चाय बनाए के दइ दीन करो, तब ओकरे बाद में खाना पानी में लागा करो। अरे बच्ची, हम 6 बजे उठी नाहीं रही थे, जब पहिले उठबे, मांजब, धोइबे, सैतबे, तब तो तुहें बनाए के चाहवा देबे कि बिना मांजे सैते तुहें बनाए के दइ दीन करी। पहिले हम्मे चाय नाश्ता बनाए के दइ दीन करो, तो ओकरे बाद में मांजा सैता करो। ए बच्ची हे, हमसे ढेर उरुआब ना देखावा कि हो, बताए दीत है, हाँ, नहीं तो उतना जल्दी उठ के तुहें चाय नाश्ता ना बनाए के दे पइबे। और तोरे ढेर भूख लागत हुए तो उठा करो सौकेरे और चाय नाश्ता अपना ताई बनाए के खाए पी लीन करा करो। हम काहे बनाए के खाए लीन करी? तू काहे के ताई आयु है? हाँ, काहे नहीं? हम तोहार नौकरानी तो हुई, या नौकरी करे आए हैं? हाँ? ये तू हमसे पकड़ पकड़ ना करो, लाइके हमें चाह बनाई दिया, और ई दही वड़ो लाइके हमें दे दो एक प्लेट। यह देखो, मचाए दिहिस भतार काटी सबेरे सबेरे हंगामा। अरे हे बच्चे, हे चहिया पी लियो और दही वड़वा खाई लियो, ओकरे बदिया में यहाँ देखो तेरे भौजी कौन कौन मेर बनावत हैं, बैठ के यहीं तुहू सिखाओ। हम बैठ के कुछ ना सिखाओ के जाबे, लाओ दियो हमें चहिया और दही वड़वा खाई पी हम, और हम ना समय यहाँ अपन समय ना बेकार करबे। अरे हमार बहिनी, हियाँ ना देखे सुने रहबो, कुछु ना बनइबो, तो अपने ससुरवा में जाए के का करबो? रहे दो, रहे दो, जब हमें बनावे के हो ना, तब हम बनाई लेबे, हमें कुछु सीखे के नाहीं है। अरे जब सीखे ना रहबो तो कैसे बनाई लेबो? तू रहे दो, टिर्राहू बीचे में बोले ताई, दिन भर तो अपना घूमत है, चले आए हैं हमें सिखावे, तो केहू कहिया सिखाइन कहो तो अपने मेहरी कहिया सिखाओ। हाँ? मारे ही भतार काटी एकदम से दिमाग पगलवाए दिहिस। अरे अम्मा, तू काहे ना इन्हें ताई दुल्हा हेरती है, कहि दो बियाह जाए अपने ससुरे। अरे बहिनी, कही तो है हेरे कहिया, जब इनके जोगे मिले तब तो करा जाए बियाहवा। जाइत है अपने कोठरी में, यहाँ हमार चाय नाश्ता वहीं पहुँचाए दिहो। देखत हो अम्मा, देखत हो के सडर लगाए के चली गई, कुल तोहरे कमी है, शुरुए से एका डांटे होते ना तो यही मेर ना हुअत। का करी भैया, हम ना जानत है कि ई मेर ई निखर जाए। अरे हे अम्मा हे, कल यहाँ बुढ़ऊ कहत तो रहे कि एक ठो बियाह देख के आए हैं, बड़ा नीक लड़का है, कहि ना देतू है वही के सथवा बियाहवा। हाँ, हाँ बहिनी, हमहू कहत रहे, हमरो मन कहते वही के सथवा कइ देई। हाँ अम्मा, जितना जल्दी इनका बियाह गौन करके खदेड़ देबो ना, उतने नीक है। अरे अम्मा, इनका जवन मेर सहूर है ना कि काल के अगर कुछ ऊंच नीच कर डरिया ना, तब तोहरे नकुनवा कटे। अरे हाँ हमार बहिनी, तू सबे सही कहती हो, केहू के डरात तो हइये नाहीं है, तो कुछ भी कह सकती है। अरे हाँ अम्मा, इनका बियाह गौन कइके हाली से पठाई दियो, नहीं तो तार इज्जत पानी लेके कुल चली जइहैं। हाँ? अरे हमार बच्ची, अरे हमार मैया। अरे मोर बिटिया, बहुतई जारियो, बहुतई हम्मई भूजियो। अरे मोरी मैया। जाए दो अम्मा, जाए दो, अब ना रो, बस करो। अरे मोरी रनिया, बहुतई जारियो, अब जाओ। जाए दो अम्मा, जाए दो, अब ना रो। बरखा का दिन है, अब कहूँ बरसे लागे तो बिट्टी जाए ना पइहैं, यहीं फिर रुकी जइहैं। हाँ? हाँ, जाए दो अम्मा, जाए दो ना, तू जितना रोबो ना उतने मूड़ पिराए। ठीक है, अब हम जाइत है। अम्मा पाए लागी, काकी पाए लागी, भौजी लोग पाए लागी। चलो हो, अब रोवे कहिया रहाई दियो। अरे हमार बच्ची, बहुतई जारियो हम्मे। अरे हमार अम्मा, अबहीं तक तुहका जारन, अब जाबे ससुररिया में अपने बूढ़ा का जरबे। Oh, no, no.